रहबै करी, हैं? का जानी अपना घूम घूम टोला मोहल्ला में कहाँ कहाँ खाए रही। हम बता टुटुरु टू बैठी घर रखाई नैहरे में। मन करत बहिनी ही लग्गे कलुआ के बाप का बोलाई फोन करके, आ चली जाई अपने ससुरे। कौन फायदा है? आन नहा हियाँ गुड़िया करे कि चलो बढ़िया आराम से बैठ के खाबे, त हियाँ भौजाई वो पहिले न खसक लिहिन मइके। अब बताओ हम हियाँ बनाई ठोकी खाई, महतरियो तो हमारी घूम घूम के घर परिवार में खाए रही। देखी तो भला कलुआ के बप्पा के लगे के फोन लगाई। हेलो। हाँ, बोलू कलुआ के महतारी। हम का कही त रहन कल्लू के बप्पा? हाँ, हाँ, बोली है, सुनी रहन। कही त रहन कि अब देखा चंपा चमेली बहिनी होरी हुआँ आई हैं, आ केहू बनावे खवावे वाला है नहीं बेचरिया उनका, आ अच्छा नहीं लागत, देखा बुढ़िया उढ़िया होई गई हैं, आ जौन है कि हम कहाँ नहीं ले जावा, नंद हमार बेचारी जौन है कि अपने जौन है कि नैहरे आई, ये भौजाइवा खसक लिहिन, नीको तो नहीं लागत है, तो कही त रहन कि हम कहाँ नहीं ले जावा। अरे अब गई हैं तो रहिले दू चार दिन का हुआँ, फिर मौका बार बार आई नहीं है। का हम बार बार तोहिका हम घुमावे ले जाब, हमहू चले जाब बम्बई फिरी। अरे, ई त और कलुआ के बप्पा हमार बात समझे कोशिश नहीं करत। का कहा थी? अरे, समझा कर सासू अम्मा नाराज होई जइहें। हैं, 2 दिन की खातिर इजाजत मांग के आयन नहीं। ऐसा करा हमका ले जावे। और नीक नहीं लागत कि हमारी नंद बिचरिया हुआँ ठोके बनावे खाई। अरे रहिले, अम्मा कुछ ना कही, ठीक है? आ हम फोन रखी त हम अबे घर से बाहर हन, चौराहे पर। बतावा ता भला, इका फोन करके बोलाए रहन कलुआ बप्पा कि आन ले जावे, तो इके अलगै नौटंकी चाही। मेहरियन के बगैर ज्यादा नीक लागी रहा कुछ आजादी से घूमे में यहाँ। आई हाँ बहिनी, आन ना कि चला नैहरे गुड़िया करी आई जाए, तो हियाँ बहिनी, हमारी भौजइवा खसक लीस नैहरे, आ महतरिया वो हमारी, वही बढ़िया पूरे परिवार में यहाँ चाचन दादन खिया घूम घूम के खाए रही। आ हमका पूछत रहे नहीं न केहू। अब बताओ का करी, कलुआ के बप्पा के फोन लगाए तो वो कहा कि रह लिए दो चार दिन। अब का हम अपन परेशानी नैहरे का बताई? का करी बहिनी, हियाँ घर रखाए रहन, बताओ नैहरे में कम से कम ससुरे में यहाँ 5-5 किलो मैदा की गोझिया बना के धरी आयन है। आय, नैहरे में तो हमारे ठिकाने नहीं, हमार भौजइवा बनौबे नहीं भई। अपने ससुरे में यहाँ कम से कम जाई तो भला खाबो करी। ऐसा है अपन बैग वैग ले आई, अब अम्मा का बताए दई हम जाई जाए, हमारा इमरजेंसी फोन हुआ, सास का तबीयत खराब। हले अम्मा खाए ले, भौजइवा नहीं बनाई सी, चार रोज पहिले न चली गई अपने नैहरे, मुदा हम आई गए तो इका बनाई खवाई दी ना गोझिया। हाँ बिटिया, तो आई गई तब किनी का जू दूसर होई गवा है, नहीं त्योहारी में यहाँ अकेले न हमका जौन है ठोका खाए का परतई। अरे अम्मा ऐसे कैसे नहीं, तावे तो रहबई भावा है। ए अम्मा खाए ले, खाए के झलुआ लुआ चली झूली आई, चले पारा से रावणी। हाँ बिटिया खाए ले, खाए का झूलिया जाए, हम थोड़े बुढ़ापी ब्यारत झूले जाबे झलुआ। हाँ, हमका जौन है कि घुमनी चढ़त है। अच्छा ठीक है अम्मा, हम खाए ले फिर झूली आई झलुआ। ए बहिनी होरी, अपने ससुरे में 5 किलो मैदा के गोझिया बना के धर के आवा है, अब हियाँ नैहरे आवा तो बहिनी फिर से बनावे का परा। हियाँ भौजइवा हमारी हइये नहीं रही, का करी? अब महतरिया का यहाँ बिचरिया का यहाँ चटपटाए चटपटाए रही जाती। हम कहा आन है दुआ का दिन का तो बनाए खवाए दई। महतारी का प्यारे दुलार कुछ दूसर रहत ममताई। तू कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी है मेरी माँ, ओ मेरी माँ। कौन फायदा हियाँ बोलाए लिहिन, बोलाए बोलाए बैठाए दिहिन महतरिया, हैं? अब हियाँ जौन है लकड़ी कंडन का ठिकाना नहीं बतौती, गैस का ठिकाना नहीं है। खिचड़ी बनाए के धरिन गुड़ियन के रोज, बतावा भला, खिचड़ी खाए के गुड़िया मनाई? जाए जाए अपने ससुरी। ना वे पिंकी के बाप आने तो का भका रत्ता नहीं जानी थे। 5 किलो के मैदा के गोझिया बना के धरिया नहीं से अच्छा अपने ससुरे में खाब जाए बैठ के। ए बिटिया, बिटिया रे। कहाँ जात है बिटिया आए? अबे त्योहार के एक रोज नहीं बीता, चली जाए रही जबरिया ना। अरे हम तो बनावा खावा जाई, भौजइवा चली गए तो का भवा? ए अम्मा, भौजइया तो चली गई नैहरे, आ हम हियाँ ठोकी बनाई खाई। आई गैस वैस तो है नहीं तुम्हारे, चैलन का ठिकाना नहीं ना। आ कंडा सुलगा सुलगा हम खाना बनाई, हमसे ना सपारी। जाए जाए अपने ससुरे, 5-5 किलो मैदा के गोझिया बनाए के धरियन, जौन खाबे जाए आराम से। चलो बिटिया जा, फिर का बताई, अब हमारे मुसीबत यहाँ परेशानी है, अब गैस भरावे का पैसा कहाँ है? जब तुम्हारे अतनी परेशानी तो काहे का बोलाए रहा नैहरे हमका कि आओ जौन है गुड़िया करी जावाए। पेंशन का पैसा पावती है तौन भैया का सब भौजी का दई देती हैं, इनके गैस भरावे का पैसा ही नहीं ना। अरे गैस सिलेंडर भरा हुआ तो भला दो चार दिन ही ठही रही तो बनाई तो खाई तो, लेकिन हम अतनी मुसीबत में ना रही पाउबे। कम से कम हमारे ससुरे में यहाँ भले चूल्हा बारी थे, लेकिन चैलन का ठिकाना रहा था। 4-4 बिगहन का जौन है कि हमारे आमा मेली लागी, तौन चैला चीर चीर के बड़का रखा करा थी, कौनो चीज का कमी नहीं रहा था। अब हियाँ बतावा भला, अब जौन है कि चैलन का ठिकाना नहीं, कंडा लकड़ी सब वो दिगील, हम बनाई खवाई, हमसे ना सपरी, जाए जाए अपने ससुरे अम्मा। जाबे तब नीक नीक बढ़िया खाबे, बनाए बनाए धरी धरी आएन है। ए, नहीं तब न हियाँ गोझियन का ठेकाना, न त हियाँ पूड़ी सुहारिन का ठेकाना। गुड़ियन के रोज खिचरा बनाए के धरिन। दुबारा हमका बोलायो ना, जब बेवरथा रहा करे तोहरे घर में तो बोलावा करे अम्मा। जा बिटिया जा, 10-10 बीघा खेती वालन के बेह दीनी गई है, अब नैहर कहाँ नीक लागी। चली हमहिन अकेले बैठी दुआर रखाई, बनाई ठोके खाई, ना त बिटिया रुकी त्योहारे में, ना त पतोहिया रुकी। अम्मा गई है गोझिया लावे निखार के, अबे अम्मा गोझिया खवाई हमका सबका। आज तो हम पंचे गोझिया खाबे सब जने। बड़ा नीक लागै हो, बड़ा नीक लागै, नैहर का सुखा चैन बहिनी, बड़ा नीक लागै। ले लड़िकवा, गोझिया लाई आएन, खात जा सब जने। हमहू खाबे अम्मा। हाँ, हाँ, सबकी खातिर लइके आएन। चाहे जस भौजइवा हमारी है बहिनी, मुदा त्योहारे जाती हैं तो बनाए चुनाए के धरि के जाती हैं। हाँ, कहे वाला नहीं रहत है। अब 5-5 किलो मैदा के गोझिया बनाए के धरि के गई बहिनी। हाँ, हाँ बहिनी, हमरे पंचन खिया गुड़ियन का त्योहारी पठाइन त 5-5 किलो मैदा गोझिया बनाए के पठाइन। नैहर हुए त बहिनी इही बिध का हुए, नहीं त ना हुए। नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागै। ले अम्मा गोझिया ला जल्दी खाई। हे बहिनी, अगर आप लोग का खाए के होए त आई जा, तनी तनी खाए लिया यही मइहाँ। अब का करी बहिनी, हमरे चार चार ठई लड़िका, चार ठई ससुरे छाड़ के आयन है। बहिनी का बताई, अब जौन है कि दुइ दुइ ठई आप लोग का दइ दिया, अब आई हो तो। गोझिया त बड़ी नीकी बनाइन हमरी भौजी होरी। और ये हम टूटी परावा सब खाए लिया। पेट भरि गा रे लड़िकवा? हाँ अम्मा, पेट भरि गा, मौजा आइ गो गोझिया खाए में, बहुत मजा आइ गया अम्मा जी। चला ठीक, आज खाना ना बनी है, गोझिया में पेट भरि गवा है। अब चुप्पे चुपाई मारि के बैठत जाओ, खेलत जाओ, ठीक है? अम्मा का अपने परेशान ना करियो। अब जय रोज नैहरे आन, तय रोज आजादी से जी ले, नहीं ससुरे मइहाँ कहाँ जिए मिली फिरी। चार ठई वो बियाना त छाड़ी के आन। जाओ खेली आवत जाओ सब जने। ठीक है अम्मा। चलो लड़िकवा त निखरि गे ख्याल है। चलो लड़िकवा त निखरि गे। हमहू तनी आराम कइ लई। एकदम पेट भरि गा गोझिया खाए के। सबेरे न सबेरे आज तगड़ नाश्ता होइगा। पहिने से रोए रही सुजितवा के दुआरे बैठी रहन, बैठे नहीं दीस ये हरामखोर। काहे के रोए रही रे चमेलिया तोर बिटिया? का बताई दीदी, वही के सुजितवा के दुआरे बैठी रहा, हम कहा लाव तनिक से रावण रान परी झुलुआ झूल लई। आ यह पे पे करत हमार दिमाग खराब कर दिहिसी। कहा त गोझिया खावा आसा लागे, गोझिया दिया चले, गोझिया बे काल ली ली नहीं है। अरे बाप रे बाप, गोझिया त हम हमार लड़िका मिलके सब धरी खाए डारा, एक्को गोझिया घर मा नहीं बची। अब तोय काहे के पिया पिया करत है? ए अम्मा, महूँ गोझिया खाबे। उ देखा, वो टुनटुन खाए रहे गोझिया। अरे बाप रे बाप, हमरे त ध्यान ही नहीं रहा कि जौन है कि चमेलिया के लड़िका बे गोझिया खइहैं, सब धरे अपने लड़िकन का खवाए दिन, हम खाई गए ना, अब का होई? अच्छा बैठा जा, इठे मौसी लगे बैठा, अब जा हम निखार के लाई थे गोझिया। दीदी रे, जा निखार ला जा, हम लड़िकवन लगे अपने बैठी हन। हम काहे का निखार लाई, हम लड़िकवन लगे बैठी हन, जा निखार ला जा, जा। चला बैठी रहा, अब जा निखार के लाई थे। अरे बाप रे बाप बहिनी, अब का होई? का भवा मौसी? कुछ नहीं भवा, तुमका बहिने गोझिया खावा से लागी रही। दीदी रे, एक्को रसोइया में गोझिया नहीं बची। आई, का होई गई सब गोझिया? अब हम का जानी का होई गई, का नहीं होई गई। बिलारी उलारी आई होई, खाई गई होई। अम्मा गोझिया खाबे। अम्मा गोझिया खाबे। ए दीदी, सही सही बताई दे गोझिया का होई गई। बिलार ते ओतनी गोझिया ना खाई गई है। हैं? परात भर भर के गोझिया धरी रही। अरे बिलारी खाबो करतै मने, त हुआँ थोड़ा बहुत गिरा विरा त देखाई पड़तै। हुआँ कहूँ ना खोवा का पता, ना मैदा का पता, कहूँ कुछ गिरबे नहीं भवा। ऐसे कैसे बिलारी पूरी गोझिया खाई गई है? अरे त हम का जानी गोझिया के खाए गवा है? आसमान लीली गवा कि धरती निगली गए है? तोहू जैसे बात करा थी। अरे मने हमरे ऊपर शक का थी? जब यह घर मा तोहरे अलावा केहू है नहीं ना, आय? तो गोझिया आखिर लीली सी को? भौजइवा होरी नहीं ना, भौजइवन के लड़िका है, आय? आखिर गई तो कहाँ का गई एतनी गोझिया? अब सही सही बताई दे दीदी, नहीं तो हमार खोपड़ी अब गरम होई रही, हमार लड़िका खाए का नहीं पाए ना घाय के गोझिया। का रे चमलिया, तो हमरे ऊपर भड़कत बिना मतलब कही है? आय, हमका सही सही बताई दई। अरे हम जनते नहीं न का होई गई गोझिया। हम गोझिया खाबे। ए ना कही वा, गोझिया तो हम पंचे सब धरी खा ली ना हम हमारी अम्मा। अब तो गोझिया बचबे नहीं भई, लोई लोई। अरे दादा दादा, हमार लड़िका टकला हमा, ये टकलुआ का हई जगाड़ा बहिने आवे त बनत रहा, ई सब पोली पट्टी खोल दिहिसी। का कहे रे टकलुआ, बता जरा, के खाइस गोझिया? ए मौसी, हम खावा, छोटका भईवा हमार खाइसी, हमार बड़का भईवा खाइसी, हमार वैसे बड़का भैया खाइसी, आ हमारी अम्मा खाइसी, दुई दी परात लइके आई है, आ सब परात बैठ के हम पंचे ही ठे खावा, एकदम पेट डमाडम भरिगा। का रे दीदी, तोरे शरम नहीं आई कि हम हमार लड़िका बात पारे है ना, सब धरी गोझिया ली ली गए, आय? आ तौने पर झूठी पर झूठी, झूठी पर झूठी, झूठी पर झूठी, झूठी पर झूठी बोले जाए रही। ई हैजा गाड़ा हमार लड़िका हमारी पोली पट्टी खोल दिहिस, एक तो लीलावा, ऊपर से जौन है कि अब सुनी चारी बात आई। अरे चमेलिया, ई काया करत ही? आय, अब गलती से मिस्टेक होई गए, गोझिया ओझिया खाए लीनी गवा तो। अब का हम जानित रहने कि जौन है कि तोर लड़िका बहिन खवासे होइहैं। आ तो दीदी तो हमसे लइ ले प्रसाद। तोहिका सोचे के चाहत रही कि हमरे बहिन, हमरे बहिन के लड़िका होइहैं। आय, वो खइहैं एक परात की गोझिया रखी नहीं सकत रही हमका सबन खातिर। अम्मा त मौसी त लड़े लागी, ढुसुम ढुसुम वाली लड़ाई। जल्दी से नानी का बताई जाए। देख, हम कही त अबहिन छोड़ दे चमेलिया, नहीं हमहूँ अब जुटि गए ना त तोरे जौन दुई चुरकाही लिहे ना, अबहिन हम चुरुक्का पकड़ पकड़ तोर अबहिन मारब कस के। हम कहेन ना कि गलती होई गई, जानबूझ के नहीं खावा। काहे का खाए मने काहे का खाए, तोहिका नहीं पता रहा कि हमरे बहिनी के लड़िका अबे परे है। ये देख नानी, हमारी जौन है कि अम्मा का मारत है मौसी। अरे चंपा चमेलिया होरी काहे करत जातू है? ई काहे का यहाँ मार धाड़ लगाया है? ए अम्मा, दीदी जौन अपने लड़िकन का, अब अपना सब गोझिया निखार के दुई पराते खाए लिहिस, आ हमका पंचन का ना हमरे लड़िकन का एक्को बचाइस नहीं ना। सब धरी गोझिया खाए गई। हाँ, तो आउ का री अम्मा हुआ। अरे अम्मा, हमरे ध्यान ही नहीं रहा। अच्छा चला, गोझिया फिर बन जइहैं, अब आई जइहैं दुई रोज बाद छोटकी मंझली बड़की होरी, बनाई दिया है गोझिया, लड़त ना जाओ अब। नाक कटाए ससुरी नाक, पूरे गाँव भरे में टाला मोहल्ला में ई बीत की बिटिया ना होइहैं हमरी जैसी, इतनी फन्निया खाए, इतनी नीकी। हाँ बहिनी होरी देख लिहा, त्योहार माई के नाक कटाए हैं नाक, गोझिया न खातिन बता बहिनी लड़ी रही। अच्छा छड़िहा एक दूसरे का, हैं? कि बहिन छोटकी मंझली हुनकी तरह तोहरी दुई जन के आँखी फोरी। मुंगरी उठाई आपनी, छाड़ी दिया चुप्पे नहीं हम कही थे। गोझिया न खाती नहीं है भाई, तीनी भौजाई तो बनवाई दिया भाई, पतवाहन से अपनी, उठा जाओ। ये हमका जौन मारिस है, अपनी बड़ी बहिन का मारिस ना, इके बदला तो हम लइके रहबा। देख अम्मा, दू रोज बाद अगर भौजी होरी आवे, तब की गोझिया बनवाए दी हमरी खातिन, हमरे लड़िकन खातिन। आ दीदी का, दीदी के लड़िकन के एक गोझिया ना मिलक चाहिए, हम बताए दई थे। यही शर्त पर हम इका छाड़े नहीं, नहीं हम दीदी का छाड़ी तना। हाँ, हाँ, ठीक है, बनवाई दी अब नानी होरी। अब चलो, बासन वासन मांज लिए, चलो, खाना का तैयारी करा, चले। चला, पैदल चलत चलत आए गए ना, किराव बचाए ली ना। नैहरे में का रखा रहा, कुछ नहीं रहा, मने गोझिया सोझिया तो नहीं बनी। अब ससुरे आए गए ना, आराम से बैठ के खाब। कल्लू के बप्पा का सोचत होइहैं कि हम आने न जाबे तो आए न पाई कलुआ का महतारी। यही बीत का नैहर से कौन फायदा, जहाँ कुछ खान पिए का ना मिले। सारी मेहनत हियाँ करके गए नंदन खातिन, ससुरन खातिन। आराम से अब आए ना बैठ के अपनी जौन है मेहनत का जौन है कि फल वसूल करब। चंपा चमेली उनका गोझिया बनाए के जैसे धरी के गए ना, मेहनत करी करी के गए ना, खाए का ना मिला। इनका तो आए गए, इनका ससुरिन का यहाँ भगाइन के रहा बा। ई तब जैसे छोटकी लागत है, यहाँ चली आई का अपने नैहरे से? छोटकी, ई तब जैसे मझिला की आवाज ही आए। ए छोटकी, तोहूँ चली आई का अपने नैहरे से? उ का है ना मझिला, हमरी महतारी का जंतुए बड़ी संस्कारवान है। अब का कहती है कि जा हुआँ नैहरे में, यहाँ तुम्हरी दुइ दुइ ठैया नंदई है, त्योहार मनावे आई है, तुम हियाँ परी हो, जा बना खवाओ जाए। इतना संस्कारवान है हमरी महतारी, पठाई दीहिनी। हे बहिनी, हमका तो नहीं लागत कि इनकी महतारी अब पठाई दीन वही बड़ी संस्कारवान है। कहाँ ई जबरियन चली आई हुए, जौनी तना हम चली आयन है। आ तुम कैसे चली आई मंझिला? उ का है ना छोटका, जौनी तना तोहारी महतारी बड़ी संस्कारवान है, वही तना हमारी महतारी बड़ी संस्कारवान है। अच्छा, का कहिन तुम्हारी महतारी? हमारी महतारी कहिन कि दुइ दुइ ठे नंदे बैठी है, आ जाओ उनका बना खवाओ जाए। अब जौन है कि अपने फर्ज से पीछे ना हटा करो, सास नंदन का सेवा करे का। ओ, यह बात है, तुम्हारी महतारी हमारी महतारी की तरह है। देखियो बहिनी, हमका तो नहीं लागत कि इनकी महतारी पठाइन होइहैं, बड़ी संस्कारवान है, हैं? इनहुन कहा हमारी तरह जबरियन चली आई हुए, खा के ना ठिकाना लाग हुए नैहरे में तब। तब फिर चला, चला जा, अब दुइ जन के महतारिया तनी संस्कारवान है, पठाई दीहिन है। बड़कई जिज्जी से ज्यादा तो हमारी पंचन के महतारी संस्कारवान निखरी गई। चलो फिर चली सेवा करी चले। हाँ, हाँ, काहे नहीं छोटका, चली देखी चले गोझे ओझियन का पन पियाव करी चले पहिले, आ फिर वही की बाद ही चली अपन काम धंधा में जुटी। काहे गोझिया अपने नैहरे में नहीं पाया? अरे नहीं, ऐसी कौनो बात नहीं, नैहरे में गोझिया बनी है, दुइ दुइ तीन तीन रकम की गोझिया हमारे भौजाई बनाइस, जलाव वाली अलग बनाइस, खोवा वाली अलग बनाइस, आ गुरसोठी वाली अलग बनाइस। ये बहिनी, अतना इनके भौजाई सेवा करिस होते ना, तो ई ससुरे भाग कर ना ठाड़ी भौती। का कहे छोटकी? वैसे छोटकी गोझिया ओझिया तो तोहू खूबे खाए के आए होइए पेट भर के। अरे गोझिया ओझिया खाइन के आना, अब लालची को करे त्योहारे मइहाँ। हैं, हमारी महतारी कहत रही कि 2 किलो ले गोझिया बांधे लिहे जाओ, मुदा हम कहा हमरे ससुरे खुदे गोझिया धरी, का करे बांध के लई जाई, खाए पी ली ना जौन खाए पी ली ना। देखे त बहिनी होरी, हैं? इतनी गोझिया होती नैहरे में, इतने सब कुछ होता तो ससुरे ना भाग ठाड़ी होती त्योहार के दिन। बड़ी झूठी बोला, झूठी नंबर वन का। अपन नैहरे का बुराई कहाँ करी? चला, चले रहा भन्नाव ना। देखी तो चला पनपियाव करिके काम धंधा में अपने अपने फरज में जुटा जाए। हाँ, हाँ, चले रहा भाई, अपन अपन फर्ज निभावे का है ये जब आयन है तो। ई पता नहीं बड़कई जिज्जी अब कब अइहैं। चली अउती तो तनिक आराम मिला रहत है खाना पीना बनावे चुनावे का, नहीं तो हमहिन पंचन का रसोइयादारी करे का पारी। आई हाँ बहिनी, हमार बड़कई जिज्जी रहती तो कम से कम खाना पीना बनाए चुनाए रहती। अब चंपा चमेली होरी बहिनी बैठी हैं, उनका पकौड़ी चाही, सुबेरे सुबेरे चाह चाही, अब पियाजी चाही, को बनाए बनाए लिलाई। आज चली तो वही पनपियाव करी, फिर बड़कई जिज्जी के फोन करी। चले रहा हाली हाली, बरैया से भुनभुनाव ना। हाँ, हाँ, छोटका चले रहा। ये अम्मा, हम कहित कि अब यही लग्गे, यही लग्गे तीनी अपनी पतवाहन का फोन कर, कह दिया कि त्योहार काली रहा, आ काल त्योहार होई गवा, आ चुप्पे चली आवे, हमका गोझिया बनवाए खावा, हम बताए दई थे, नहीं हम घर में बवाल ही कर दिया अब। अरे नानी होरी आइन जइहैं दुइ रोज में, यहाँ दुइ रोज खातिर इजाजत दी ना रहा है। अरे तो इजाजत दिहा रहा तो इजाजत वापस तो लई सकत हो अम्मा। अब हमरे गोझिया खवा से लागी, अब ई पंचे सब जनी अपने अपने नैहरे बैठी। आ एक दीदी खाए के गोझिया अपने लड़िकन का खवाए के बैठी गई। यहाँ नहीं सोचिन कि हमारे बहिनीवा परी, बहिनीवन का लड़िका परी है। लड़ाई करे के मन हो तो फिर लड़ाई कर ले अच्छे से। अब कि हम तोइका टूरिन दिया, हम कहेन कि एक बार की गलती से मिस्टेक होई गए, हमारे ध्यान नहीं रहा। अच्छा नानी होरी फिर से ना शुरू हुआ जाओ, हम कह दीन बनवाए लिया तो बनवाए लिया। अब कहीं बनवा लिया है गोझिया, कहीं बनवा लिया है। जब फोन करिहैं, जब भौजैवा लोग अइहैं, तबहिन तो गोझिया बनइहैं, तबहिन तो हम खाबै। ई खातिर तो कहित कि फोन कर दे, संझले बोलाए ले। नानी होरी गोझियन के पीछा मारी जाए रही। अब एक साल भर के त्योहार करे गई हैं, तब रह लिया दे दुइ रोज, दुइ रोज बाद ही गोझिया खाई सकत हैं। का रे छोटकी, एके मानी एक्कौ गोझिया नहीं बची घर में? हाँ मझिला, एक्कौ गोझिया नहीं बचाइन, तब्बे तो गोझियन के पाछे लड़ाई होई रही। मने हमका पंचन का नाती आवे तो फिर गोझिया बनावे तो फिर ली ली। हम तो सोचा रहे चलो चली गोझियन का पनपियाव करी चलाई। वही तो हमहू सोचा रहे मंझिला कि चली पहले गोझियन का पनपियाव करी चलाई, फिर अपन अपन काम धंधा पकारी। लील लील बैठ गई सब गोझिया, न लीले होती तो हमार लड़िका रोती ना। हमार लड़िका बिचारे रोए रोए के खेल रहे, आ दूसरे के टोला मोहल्लन के लड़िकन का मुँह ताकी रहे। नान नान लड़िका टोला मोहल्लन के खाए रहे तो हमार लड़िका मुँह देखी रहे। अरे दुइन चार ठे बचाई दे तो हमारे लड़िकन का। हम कही तो हमसे ज्यादा लड़ा लड़ा ना कर। अबहिन सुबेरे मारपीट भवा हमसे तोइसे, अबकी हम झोटाना पकड़ पकड़ तोइका हम पटकब। बाप रे दादा, हियाँ तो गोझियन के तई झोंटा नोचौवल होई गई। हम पंचे आन की चलो नैहरे में ठिकाना नहीं कि तब चला ससुरन में बैठ के अपनी अपनी गोझिया खाई चला, जौन बनाए के धरियावत गवा। अब बताओ, एक्कई दिन में सड़फा कई दीहिन। अच्छा, हम कही तो फिर न लड़त जाओ, हम बताए दई थे, नहीं अबकी हमारी मोंगरी न उठी। तो का करी अम्मा, हमरे गुस्सा नहीं लागत है, हमार नान नान लड़िका सब रोए रहे गोझिया ने खातिन। दादा रे दादा, 5-5 किलो मैदा के गोझिया बनाए के धरी के गए ना, आ सब लील लिहा तुम पंचे। अम्मा री, भौजी लोग तो बिना फोने करे आई गई। हाँ, तो फिर का, ठीक तो है, आई गई, अब इन्हें इनसे बनवा खवाओ। चलो, आई गई, हमारी बिटिया कहतिन रही, "फोन करा अम्मा, फोन करा अम्मा," आ तुम पंचे अपने आप ही आई गयो। त्योहार व्योहार सबन का अच्छे से निपटी गवा है? कहाँ सासू अम्मा, त्योहार अच्छे से निपटी गवा। का कहा थी? कुछ नहीं सासू अम्मा। अच्छा, तो आई गई है, तो अब जब नहीं कि गोझिया ओझिया कम पड़ी गई घरन में यहाँ। अब जनता हमारी बिटियन के चार चार आठ आठ ठे लड़िका हैं, बिटिया लंबा परिवार है, तो एक काम करो, हम जाई दुकाने से आनी लाई जाए, 2 किलो मैदा, शक्कर ले आई जाए, खोवा जौन है रेडीमेड मंगाई ले, तीन सूजी ले आई। चलो अपन हाथ गोड़ धोई लियो, कपड़ा उपड़ा बदल लियो, पनपियाव कर लियो पानी किया, आ फिर ओके बाद गोझिया ओझिया बनाए ला डारो, अपन सब जने खाए लिया है फिर थोड़ी थोड़ी। सब जने काहे खाए लिया है? अब दीदी तो खाए नहीं भाई, अब हमारे हिस्सा गोझिया बनी है। ओ my God, अउता आवत सब जनी बता भला सास नंद मिली के फरमाइश लगाए दिहिन। चलो हाथ गोड़ धो गोझिया बनाओ। इसे भले तो बड़कई जिज्जी नहीं है कि अपने नैहरे मौज काटी रही, बिना मतलब का चली आवा है। चीपी चाटत। जा रे, जा पतोहिया, जा। अपन हाथ गोड़ धोई ले, आ पानी वानी पी ले। आ गोझिया ओझिया बनावे तैयारी कर। चला बाई गई, जाओ ना छोटकी मझिली होरी। टेंशन न ले, तोहरी गोझिया बनवाई दिया। अब मैदा लाई आई, सूजी उजी लाई आई जाए। हाँ री अम्मा, जल्दी से लाई, हमार लड़िकवा बड़ा रोआवत ही सुबेरेन से। ई तो हियाँ आए के अच्छा फंसी गएन हम पंचे। ना आवा जाते तो ना आवा जाते। अब बतावा भला, अब हियाँ गोझिया बनावे के बैठे। देख लिहा बहिनी होरी, यही का कहा थी, ना नैहरे सुख ना ससुरे सुख। धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का। नैहरे में नहीं खाए के ठिकान रहा तो ससुरे के भाग के आन चीपी चाटत।